मौसम खराब है अभी, भगवान बरसात। इस तरह यार बारिश थोड़ी होत एक जगह। नाहीं, हमका लागत बादल फाट गए, इधर मूसलाधार बारिश होता है। पगलाइ गया है का तू? नाहीं यार। एक जने हमरे पता नहीं कहाँ चला गवा बाटे, न तनी बदरी भा बाटे, कोर बालेक बा, उनका पता ना रहल, सारा दिन घूमे इनका कह दे, उनका बस चली हेरी तो उनका हम बताई, जू बिया लिहे बाटे हमार घूम घूम के। यार, अमरुदवा ढेर पाक है, केउ देखातो ना है। चली तोर ली भाई जल्दी से, चप्पलवा पहिन ली भाई, नहीं जान उन जइहें तो। काहे बरे बोलाए बे, ते हमका 120 रुपये की चप्पल तोड़ी है। तो का चप्पलन के पड़ी है, मौसम कितना मस्त है, एका देखा। तो का करी, मौसम मस्त है, चाटी? चाटा जी ने यार, व्यवस्था करी है। का? बाबू हमरे रखे रहन यार, लइके चला आई। तब तो यार ठीक है, चला, होइ गया है जुगाड़। चला। तोरे बाबू जान गए तो? अरे यार, कहाँ जान जइहें, तू वह बताया। चला ठीक है। तू ना ली ना कुछ यार। यह बा। तू पहले से व्यवस्था में आ रहा थे। हाँ। चला फिर भाई। वजन यहाँ चड्ढवा गिरे जाता है बे। अरे यार, इन्हन अब का होई, लुकाई जाई भाई। बैठा ही। अच्छा, कबे तो इतना दारू पिए थे, अपने बाबू के डराते ना? केथक डेर यार, पिए खाए में केथक डेर। भौजी के ना डराते? उनका तो यार कुछ समझबे ना करित हम। अच्छा, वे भौजी आवत हैं। अबे तो कहीं डराबे ना, जैसे मजाक करे हुआ भाग गया। जा यार, इस तरह मजाक करबा तो एक आध दिन हार्ट अटैक आई जी हमरे। बैठे। एनहन यहाँ बैठ गया है, हमरे एक नंबर लाग गया है, अब हम का करी? कहो। हाँ। एका त लाई लीन गया। हाँ। अच्छा, चखनवा के जुगाड़ कहाँ से होई? चखना के तो जुगाड़ हम कइ दी, लेकिन तू कइ न पउबे। करा बे यार। सही सही? हाँ यार। बताई? हाँ। हमका होइ गया है यार, 3 दिन नहाए, ये हाथ वाले चाटा देखे नून खाल लागे। पगला यार का एकदम। ए यार, चखना जुगाड़ होइ जाए। बगैर चखना ही चला पिडावा जाए। चला। लेकिन यार, पनिया गिलसवा ना है ना यार। ई कहाँ से पानी गिरता है यार? मौसम खराब है बे, भगवान बरसात। इस तरह यार बारिश थोड़ी होत एक जगह। नाहीं बे, हमका लागत बादल फाट गए, इधर मूसलाधार बारिश होता है। पगलाइ गया है का तू? नाहीं यार। ये कहाँ यार? ये कहाँ चढ़ा रहा ने? ये ऊपरा का करत रहे रे? कुछ ना बाबू, खेरत रहे भैया। तो का ससुर के नाती निचवा से नहीं देखाता, ऊपरा चढ़ के बैठा बाटे? ऊपरा ज्यादा दूरी ताई देखात रहन। आ तो यार जात्या नहीं। जाए के ना बे, ई हमका लागत एक नंबर के है। करे? अरे भैया का करी, रोकत ना रही। भाग यहाँ से। तोसे बदला लेके राम देख ले तू। हट। अच्छा बस साले दुई नंबर ना लाग रहा है। महाराज ने बता दे ना दिए, सिसिया फोड़ के भोंक देब। ज्यादा दिमाग ना खराब करे, तू यहाँ से खसका चला। तहुआया जिन ज्यादा। हाँ जा। भैया, कतौ अपने भैया के देखे हा? हाँ, वहीं अमरुदक तरफ बैठ के दारू पियत रहे नी, और हम बैठे रहे वहीं, तो हमका मार के भगा देनी। चला ठीक बा, जा तू घरे, हम जाते देखी तुनका। ठीक है। अरे राम रे, ये कहाँ से आ गई भैया? छुपाए का जल्दी। ये का करत बाटे? कुछ ना, ये घास उचारत रहे और का। चला ठीक बा, बलौक बा, ले चलते ही हम। ई हमका लागत पकड़ा गा है दारू साथे रंगे हाथ। चली तो एका और हम बिगड़वाई भौजी से। नाहीं, कष्ट जिन करा, हम लेहे चलते अरे, लेहे चलते ही। अरे, नाही। रहा दे। ई का बा? पता नहीं, हमका का पता, इहीं आइए होई कतौ से। तो दारू अब भौजी हमका पियत रहेन। तू दारू पियत रहा? पियत होई त खतम भा होत कि हमा पड़ी रहत। पियत हन बहुत ही। आ तू जौन बतावत हा, तू ना रहा सथवा का? हाँ, त हम पीत नहीं। पीते ना है तू? हाँ। ई का वाले है यार? ई हमरे फोड़ा भा है। ई फोड़ा आटइ? ई फोड़ा आटइ? ई कब डाले बे हमरे जेबी में तै? हम डाले है कि लइके आ रहा है? डाले होबे, तू ही बतावत है। चला तोका घरे आज हम बताइत है। चला। का करबू? कोर बालेक बा, चला तोका हम बताइत है आज। जा, आ तू पाया गदबी के। का करे क्या है? कोर बालेक बा। कोयर ओयर हम ना बाल पाउब। फ्री में बैठावत ही। अब का करइहैं? ल्या, कोर ना बलबे तो बर्तन माजा। पानी लेके हम आवत ही। इहौ दिन देखै के पड़ा, बर्तनौ माजै के पड़ा हमका। पानी लावत तक हम भर रह जाब।